पिचासी नहाए चलत हया तो ऐसे झूरे चलत हू। झूरे झार कहाँ चलत हई अम्मा? देखत ही नाहीं हऊ, एतना बड़ा बोझा ले हई मुड़वा पे। चिंता ना करा अम्मा, खाए पिए पूरी व्यवस्था कइके चलत हई, चूल्हा चौका भदेली सब लइके चलत हई। हाँ, अब पिचासी नहावा जाए, फिर बनावा जाए, खावा जाए, मेला देखा जाए, तब वही लगे आवा जाए। अरे उ सब त ठीक ही बाटे, लेकिन चलत हया पिचासी नहाए त कुछ गौबू बजौबू सब जनी कि ऐसे झूरे झार चलबू? कुछ गावा बजावा, कम से कम लागा तो पिचासी नहाए जाती है यू। हाँ, हाँ, अम्मा सही कहती है, कम से कम गउँवा वाले जाने तो कि गाँव के मेहरारू सब पिचासी नहाए जात है। हाँ ललकी, गावा कौनो गवनई बढ़िया। लिया ले, अब हम कहि दिहन त बूढ़ा हमरे नाव लइ लिही। का जनी का अम्मा हमरे पाछे परी हैं, एतना बड़ा गायक इनके सामने खड़ा बाटे, वसे नाय कहती गावे। ये कल्लू, कल्लू भैया गाना गावा ता। लिया ले, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे केतना पानी। हाँ? अपना सब जनी नाय गौती सरियर के, कलुआ का जनी का गाए। ए दादी, कल्लू का कमजोर जिन समझियो, तू सब जनी चला, हम गावत हई। कहा बूढ़ा पिचासी नहायो कि नाही? कहा बूढ़ा पिचासी नहायो कि नाही? वही रे पिचासी मा चप्पल बहुत है, वही रे पिचासी मा चप्पल बहुत है। कहा बूढ़ा चप्पल चोरायु कि नाही? कइले हटाऊ दहिजरा पुताऊ, लागत बा जैसे पिचासी हम चप्पल चोरावे जात हई। चप्पल चोराई कि नाही? अरे दादी, बहुत नीक नीक सैंडल धरा रहत है, आपन टुटहका चप्पलवा वहीं धई दियो, आ कौनो बढ़िया नई नई सैंडल पहिर के चली आयो। हाँ करे ठाऊ, इहे करे त जात हई पिचासी नहाए। जब पापई करे के बा, त का करे पिचासी नहाए जाई? यही गउँवा गड़ई हम न कूद के नहाए ली। हाँ अम्मा, सही कहियो। चला यही गड़ई हम कूद कूद नहाए लिया जाए, पिचासी होई गए। हाँ, हाँ, जा मोटका, जा, तू का गड़ई हम नहाए के बा, तू जा गड़ई हम नहाए लिया। और नहाए वहाए के अपन जा घरे, हमरे सब जाती पिचासी नहाए का। जब सब जनी पिचासी जाबू त का करे हम गड़ा हम नहाई, हमहू चलब पिचासी नहाए। वही रे पिचासी मा बानर बहुत है, वही रे पिचासी मा बानर बहुत है। बानर, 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 बूढ़ा बानर बहुत है। कहा बूढ़ा मुहा नचवायु कि नाही? हाँ? ई कोइला हटवा त एकदम हमरे पाछे पड़ गवा बाटे। अपने माई क, अपने बड़की माई क, अपने चाची के, इनके सबका नाय लगाए लगाए गौते। उछिन्नी गाड़ू हमहिन का एकदम परकौआ पाए गवा है। कहा बूढ़ा मुहा नचवायु कि नाही? कहा बूढ़ा पिचासी नहायु कि नाही? कहा बूढ़ा पिचासी नहायु कि नाही? अच्छा कलुआ, तै रहै दे गावे का, अब तोर गवनई बहुत है, अब तै रहै दे गावे का, चुपाई मार के चल। अरे का भाई अम्मा, अबहीं त कहत रहू गावा, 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 अब गावे ला कलुआ कहत यहाँ रहै दिया। गाव कलुआ, गाव, गाव और गाव। तुहे गावे खोए मोटका तो गावा, कलुआ वलुआ ना गाए। चल रे कलुआ, हाली हाली गावा ना। ए नाही तो एकर गवनई सुन के तो हमार देह जरि जात है। लिया बूढ़ा बोलत बतलात गीत गवनई गावत आधे मेला ले पहुँच गयू। अब आधिन दूर रहि गबा पिचासी कुंड। अरे बुढ़ऊ, अबहीं कहाँ पहुँच गया पिचासी कुंड? अबहीं तो हमरी जान बहुत दूर बा। अरे अब आधी दूरी आइ गए हो बूढ़ा, अब आधी दूरी और आइ जा, बस जान लिया पहुँच गयू। गावा, गावा, गावा दुल्हनिया, गाए रहा। एक गवनई गाई तू आधी पिचासी पहुँचू, एक गवनई और गावा, अबकी पिचासी कुंडवा के लगल पहुँच जाबू। हे भौजी, हे, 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 उ वाला गाई दिया, गठरी लैला। हाँ जीजी, हाँ, गठरिया वाला गावा। वका त हमसे बढ़िया कलुआ ही गाय लिया था। गाओ कलुआ, गाओ, गाओ भैया, गाओ। नाही बड़की अम्मा, रहै दिया, हम ना गाउब, बूढ़ा चिढ़ी जाथिन। देखा कोइला हटवा कैसे कहत बा, बूढ़ा चिढ़ी जाथिन। वैसे तू हइया है अम्मा, गावे था तो का गावे नाई देतिन, काई का कहीं नहीं का नाई ना, हेन बा, तेन बा, दुनिया भर का नकल बतलाए लागत ही। गाओ भैया, गाओ, गाओ, गाओ कि केहू कुछ ना कहे। गठरी लैला बूढ़ा मेला चली, गठरी लैला बूढ़ा मेला चली। वही रे मेला में गुब्बारा बिकत है, वही रे मेला में गुब्बारा बिकत है। गुब्बारा लैला बूढ़ा खेलत चली, गुब्बारा लैला बूढ़ा खेलत चली। हो गठरी वही रे मेला मा चाट बिकत है, चाट बिकत है, चाउमीन बिकत है, चाट बिकत है, जलेबी बिकत है। हो चटवा लई दा बूढ़ा चाटत चली, जलेबी लई दा बूढ़ा चूसत चली। हो गठरी लैला बूढ़ा मेला चली। अच्छा देखा सब जनी, मेला देखा के चक्कर मा लड़िकन का ना भुलाए जात जायु, अपने अपने लड़िकन का हाथ पकड़ लियत जा। अरे बाबा, पहिले मेलवा पहुँचे दिए थे, पहिले से तू तो सावधानी बतावे लागे। बस बच्चा बस, वाह मेला देखात बा, देखत हऊ केतनी भीड़ पब्लिक आवत बिया पिचासी कुंड नहाए। हाँ बाबा, अरे बाबा, ई तो एकदम राबा जुअत भीड़ हुअत बिया। लागत बा बाबा, जे कभऊ नाय नहाए रहा, उहउ अबकी पिचासी नहाए चला आए बा। अरे पतोहिया, वही का देखत है, पिचासी कुंडवा के लगा पहुँचा तब देखा केतनी तगड़ भीड़ हुअत बाटे। अरे अम्मा, उ तो कहा अपने सब समकेरे पहुँच गए, ठीक बा, नाय थोड़ी कउर देर होइ गई होती ना, तब तो अम्मा अपने सब जायु ना पाइते तनी भीड़ी में। यही के मारा कहती रहन है कि नान नान लड़िका बच्चा ना ले ले चला, लेकिन तू सब जनी माने वाली ना है। दुनिया भर के छेड़ी के भेड़ी लइके आए हो, लुल्लू पुल्लू, अब यही प्याय प्याय करी है यही भीड़ी में। अरे तो अम्मा काव करी, देखा थू लड़िका एक्को मनते हइये ना, पकड़ के लटक जात है, अम्मा हमहू चलबे, अम्मा हमहू चलबे, तो कहाँ छोड़ दी केकरे भरोसा। हाँ, हाँ, लइके आए हो, तब्बे चलबू, मजा लइ लेबू। अपना तो आपन जीव संभालते ना, ना ये मेला में, ये भीड़ी में, ये सब जनी अखैया लड़िका यहीं बटोर के लइके चली आए हैं। है नहीं तो। ही कहती है अम्मा, ये लड़िकन के मारा मेला वाला थोड़ा देख मिले। अब कौनो यहरी चिल्लाए, कौनो वहरी चिल्लाए, कौनो कहे पिपिहरी लइ दिया, कौनो कहे कार लइ दिया, कौनो कहे दे हवाई जहाज लइ दिया, तो कौनो कहे जलेबी खाब, कौनो कहे चाट खाब। अब ये कुल लगाई है इन्हन। अरे भौजी, लड़िका हुआ, लड़िका न खिलौना मंगिहैं, तो का हुआ बूढ़ जवान मंगिहैं? और मेला देखे सबसे ज्यादा खुशी लड़िकन के रहत है। हाँ बहिनी, ई बात तो सही कहती है। अरे बाबा, अबहीं केतनी दूरी बा मेलवा? बस कल्लू बेटवा, बस अब नकचाइन वाला हया। हम तो सबसे पहिले वही गुब्बारा खरीदब। हम तो ताला के लेब, ताला के। ए कल्लू, हम तो पिपिहिली लेब, पिपिहिली। मम्मी हमरे ताईं पिपिहिली खरीद दिहु। अरे भैया, पहिले पहुँचाई दिया था, पहिले चली पिचासी पहुँची, नहाई धोई, तब वही लगे खिलौना उलौना के बात किहा। ए, हियाँ चलत चलत वैसे गोड़ फूली आवत बाटे, इनका सबका खिलौना खिलौना परी बाटे। बूढ़ा बुढ़ऊ कहिन कि हे यहीं बा, हे यहीं बा, एकदम नगीचहिन बाटे। हम तो जानी अब्बे अपन गौवा नाघब, और ओकरे बाद तुरंत आइ जाए पिचासी। और देखत हई आधा एक घंटा होइ गवा, तब से पैदल चलत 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 गोड़ फूली आवा। अबहीं पिचासी नाय मिला। अगर हम जानती होइत कि एतनी दूरी बा पिचासी के मेला, तो हम कतई पैदल ना आइत अपन गोड़ पिरवावे। हाँ, हम 4-5 दिन पहिले से ऑटो बुक कइ लिहे होइत। हाँ जीजी, सही कहत है। बतावा, गाँव में तीन तीन चार चार ऑटो बाटे, बलौरो बाटे, प्रधान के केतनी गाड़ी बाटे। और अगर एक्को दाएं पैसा जमा कइके बुक कइ दिया होत ना, तब ई दिन न देखे के परत। अब बहिनी, थकक मारा वैसे हालत खराब होइ गए बाटे। ये हमार का मेला देखे, का नहाए। आ तोहरे सब जनी तो पैदल ढर्री आए हो, तोहरे सबका देख के तो हमहू पैदरे चली आए, ना अपने बेटा वो सता हम गाड़िए से आई होइत। ले आ बहिनी, जेकरे घरे सुविधा साधन रहा, उहो यही पैदल गोड़ पिरवावे आए बा। अरे तो काम करी जीजी, सुविधा साधन से ना मतलब बा। अरे जब 8-10 जनी जाई थी इकट्ठा मेलवा, तब देखा कितना अच्छा लागत है। अपन बोलत बतलात चला जा, बोलत बतलात मेला देखा, और बढ़िया बोलत बतलात चला आवा। बात तो सही कहू चटकीला जीजी, अकेला में मेला वाला नाई नीक लागत। हाँ, जब तक सब ढेर के मेहरारू रहाई ना अपसा महके अपने गाँव के, तब तक मेला वाले देखे के मजा उबे नाई करत। अच्छा हे अम्मा, चला देखा पहिले कहूँ चाट वाट बिकात हुए हमें पहिले खवावा, ओकरे बाद तो फिर पिचासी फिचासी नहाब। ए न कई देखा मोटकऊ के, अबहीं नहाई नाई, पूजा पाठ नाई किहिन, इनका चाट पहिले खवाई दी। अरे अम्मा, का जेरा लई लेबे है का ये पिचासी के चक्कर में? बतावा ले, पैदल है कितनी दूर से लइके आवत यहाँ, यही घाम में एकदम मारी जीव निकाल लिहियो, और ऊपर से का कुछ खवौबो न करबू? अरे मोटकऊ, जब इतनी मेहनत कइके आए है इतना दिन पे, तो कम से कम पहिले नहाए लिया, पूजा पाठ कइ लिया, भगवान का नाम लइ लिया, तब वही लागे खायु। मार तोहरे खाइन खाइन तोहर छीना कटि जात बा। ए कलुआ, कल्लू भैया, गौनई गावा एकाध ठू राजू, गौनई गावे लगबा ना, तब इनके सबका पंचायत बंद होइ जाए। और अबकी तोहर गौनई पूरी हुअत हुअत पिचासी पहुँच जावा जाए सब जनी। हे भौजी, चला संभर के मेला में भीड़ गमकौआ लागल बा। भीड़ गमकौआ लागल बा, भीड़ गमकौआ लागल बा। हे भौजी, चला संभर के मेला में भीड़ अम्मा, बाबा कहत रहे कि पिचासी नकचानी बाटे, बस पहुँचे वाला है। तवन एतनी दूर चला आया ना भाई, पिचासी कहूँ देखातिन नाई ना। अरे बस बस दुलहिनिया, ज्यादा दूरी नाई ना, अब बस पहुँचे वाली है। अब भवानी परे जाए जीजी, का जानी कब पहुँचा जाए, कब नहावा जाए, कब खाना वाना बनावा जाए, कब खावा जाए, त कब दर्शन वर्शन करा जाए। बनौते खात दोपहर होई जाए, तब कब मेलावा देखा जाए। अरे बिट्टी, दोपहरवा के बादे त मेलावा जूमत है, का यह जुनिया मेलावा जूमी? अरे बहिनी, एतनी भीड़ हुए पिचासी नहान मा, पहिले नहाइन के निपुटी जा सब जनी, तब मेला वाला देखियो बाद मा। अच्छा लड़िकन का हाथ सब जनी पकड़े रहियो, यहर वहर जाई ना पावे, सबसे ज्यादा डर यही लड़िकन का बाय। ना सब जनी अपना लुपुर लुपुर यहर वहर करा, यही खरीद ली, वही खरीद ली, और लड़िका यहर वहर चला जाए। हाँ अम्मा, सही कहती है यू। मेला वाला गेदहरो पकड़े वाले मनई बहुत आए रहत है, अपने गेदहरन का बहुत संभार के लेके चले के बा। यही के मारे हम कहत रहन है कि 2-2 रुपया दे दिया और इन्हन जाके बढ़िया टाफी वाफी ले आवे, पार्ले बिस्कुट ले आवे, बैठ के ही घरे खाए आराम से। अब मेला से लौटी त जलेबी, चाट, चाउमीन वाउमीन लेके चलबे करी, त अपने सब घरे बैठ के आराम से खाते। सही कहती है जीजी, इन्हन घरा रहते त अपने सब निधर के मेलवा देख लीत। अब लड़िका ही संभारत संभारत आफती होई जाए त का मेला देखा जाए, ए नहीं त। हे, अब का कहती है सब जनी, तब तो लबलबान तब रही हो, लेहे चला, लेहे चला। अब ले ले आए हो तब का कहती है, लेके आए हो तो झेला। कलुआ तो मांगत रहा 5 रुपया, कहीं 5 रुपया दे दिया, हम ही घरे रहबे, तब तो नाई दिही हो। यही दखिनाही के सब कीन करतब हुए, यह कही सी कि हम लइके चलबे कुल गेदहरन का अपने। ये लहर का लगाई सी, और यही पीछे पीछे कुल गेदहरे तैयार हो गए। अरे तो काव करी जीजी, तोहरे सबके घरे लड़िका संभारे वाले सब हैं, हमरे घरे के बाटे कि हमरे लड़िकन का संभारत। एक जनी बूढ़ा हैं, जनती न हो, हरदम मुँह टेढ़ के रहतिन, कहूँ लड़िका खेलाव कह दे होई तो हमहू ना आवे पाई थी। देखा तू, खेते बारी जाई थी कुछ करे ताई, तो कही है कि लड़िका अपन लइके जायो, हाँ, हम देखी ना पाऊ, तो का मेला देखे आई तो हमार लड़िका संभारिए। वैसे तू हइये है जौन इतना डेरात हो, ना हमार बूढ़ा ऐस करती ना तो उनका एक लोटा पानी ना पूछित, पानी भी ना मार डराइत। हाँ मटका, ये सहूर सिखायो, नीक सहूर ना सिखायो। का नीक सहूर ना सिखायो अम्मा? जे जैसे करे ना ओकरे साथे वैसे करे के चाही। ये मेहरारू ना घरे तो चैन से रहिहैं ना, और कहूँ बहिरे बहिरे आई जइहैं तो वहू ना इनके सबका मुँह बंद रहे। अरे चुपाई मारे रहा सब जनी, वाह देखा मेला आइगा, पहुँच गई पिचासी नहान। अरे फुरै हो बाबा, ई त फुरै पिचासी मेला में पहुँच गए। अरे अम्मा, ई त एकदम अला धक भीरी भई बाटे। एतना मनई, एतना मनई। अरे अम्मा, एतनी भीरी में नहाबू कैसे? ए मेहरारू लोग, हे, अपने अपने लड़िका का हाथ पकड़ लिया, एकदम बिल्कुल इन्हन का हाथ छोड़त ना जाया। नहीं यही भीरी में इन्हन का पता नहीं लगे कहाँ चला गए। अरे हे कलुआ, हे, हे, कहाँ एगवे एगवे भाग है? आगे आगे ना जा भैया, नहीं तू ही हेराबा पहिले। देखा कैसे गवे गवे भाग बाटे। आगे आगे ना जा, भीड़ बहुत है भैया, हाथ पकड़ लिया दा बूढ़ी के। लिया अपन अपन सामान सब जने धरत जा एक किनारे, और आई के आराम से नहाई लिया जा। तब वही लागे चला कहूँ सुहतावा जाए और बनावा खावा जाए। अरे बुढ़ऊ, यही घटवा बड़ी भीड़ बाटे, ये हमा कौनी मेर नहावा जाए? एक काम करा, हो वहरिया चलवा, वहरिया फोफर देखात बाटे, चला वही वहरिया नहाई लिया जाए। अरे अम्मा, यही दुनिया इतनी भीड़ होई गए, अब तिनची और देर हुए तब केतना भीड़ हुए। हम तो जानती नाई रहन पिचासी के नहान में इतना भीड़ लागत है। अरे मोटका, तुहे कवन पता, जेतना अयोध्या जी के मान बा, ओतने भरत कुंड पिचासी मेला के मान बा। तब तो पुरखा पुरनिया कहे हैं कि ना 100 काशी और ना एक पिचासी। जेतना पुण्य 100 दाई काशी नहाए पे नाई मिलत, ओतना पुण्य एक दाई पिचासी नहाए पे मिल जात है। हाँ अम्मा, तब्बे तो एतना मनई एकदम तांता लगाए हैं। बूढ़ जवान पुरनिया लड़िका बिटिहनी मेहरारू, अरे दादा रे दादा रे बप्पा रे बप्पा। हम तो सोचे नाई रहन अम्मा, पिचासी के मेला में एतना मनई आवत है पिचासी नहाए। सही कहत है जीजी, हम तो कही आजकल के मनइवन में श्रद्धा भक्ति कुछ रही नाई गए बा, लेकिन हियाँ आई के ना हमका लागत बा कि अबही मनइवन में श्रद्धा भक्ति बची बाटे। अच्छा, खड़ी होइके बतलाती न रहा सब जनी, सामान एक जगह ही ठिकाने से धई दिया और लड़कन के बैठाई दिया वहीं, ओकरे बाद एक जनी यहीं रहा, बाकी सब जनी नहाई लिया। अरे बुढ़ऊ, कहत है तिनची वत्ते चला, हियाँ जगह नाई ना। तंची हो वहरिया नाई चलते, वहरिया बाबा के तनिक बढ़िया फैलहा जगह बाटे, चला वहीं नहावा जाए। यह देखा दुलहिन, ई जवन गेट देखात बा, एकरे अंदर में जवन मंदिर बा ना, उ हुए राम भरत मिलाप मंदिर। अच्छा, अच्छा, कहो बाबा, जब रामचंद्र जी 14 बरस का वनवास पूर कइके आए रहे, तब यही मिला रहे का दोनों जने? हाँ, यही मिला रहे दोनों जने। आ देखा, पहिले उहे घास फूस के कुटिया रही, अब देखा केतना बढ़िया बढ़िया भव्य मंदिर बन गवा। अच्छा हे बाबा, लड़कवन का लइके यहीं बैठा और हमरे सब जाई नहाए आई कुंडवा में, तब यहीं आए के मिला जाए सब जने, तो चला जाए मेलवा देखे। ठीक बात बड़की दुलहिन, हम पैरा वैरा बिछाई के यहीं कुल मिला बैठावत हई, और तोहरे सब जनी जा नहाए के आवा, और सर सामान लवा यहीं धई दिया। अब दसा देखा भइया, बुढ़वा के थमाए दिही लड़िका सब जनी, वो अपना निकरी गई। सोचन भइया कि जिंदगी कौनो भरोसा वरोसा बाय ना, लावा लास्ट बार हमहू चला जाई पिचासी नहाए आई, तवा नी दसा देखा। छियड़ी भियड़ी हमका पकड़ाई दिही सब जनी, और अपना सब जनी उड़ी गई। ये सब जनी जड़ी हम मजे से जाई नहाए, और हम बैठ के लड़िका खेलाई। वाह रे जुग जमाना, वाह रे आजकाल के पतोह है। आजकाल के पतोह है भइया, बस खाली उहै मोबाइल चलाइ के अउ अंगना मटक मटक खाली रील बनावे जानत हिन। बाकी इनके सबके कौनो चीज के सहूर बाय ना, ना सास का डरें और ना ससुर का इज्जत करें। सही कहा बाबा, सही कहा। तब तो गौनैया गाई बा। बदल गइल केतना जमानवा हो, बहू नाचे अंगनवा। बदल गइल केतना जमानवा हो, बहू नाचे अंगनवा। नाचे अंगनवा हो सबके सामनवा। अरे बदल गइल केतना जमानवा हो, बहू नाचे अंगनवा। अरे कल्लू बेटवा बिल्कुल सही बात कहे। घिसी घिसी मांजे सासू बरतनवा हो, बहू नाचे अंगनवा। घिसी घिसी मांजे सासू बरतनवा हो, बहू नाचे अंगनवा। लइके मोबाइल ई वीडियो बनावे, अपना ते अपना देवर के नचावे। लइके मोबाइल ई वीडियो बनावे, अपना ते अपना देवर के नचावे। ससुर भसुर के छोट होला मनवा हो, बहू नाचे अंगनवा। ससुर भसुर के छोट होला मनवा हो, बहू नाचे अंगनवा। कहो लड़िकौ, बड़ी देर होइगा, पतोहिया लौटी नाई नहाए नहाए। केतना स्नान करती हैं सब। अरे बाबा, कहूँ भुलाए ना गए हुए अम्मा अम्मा, बहुत भुलक्कड़ है सब जनी। हमका तो लागत बा बाबा, सतुआ पिसान सब यहीं धरा रहि जाए, सब जनी पहुँच जइहें घरे। अब हम करबै काव करी, कुल लड़िकन का हमरे हवाले कइ दिहे हैं, सर सामान सब यहीं धइ दिहे हैं। अब हम चलब जाबे हेरे, तब इनके सब का के रखाए? अरे हम कहित पतोहियन के ध्यान नाई ना त नाई ना, एक जनी बूढ़ा हमरे हईन वनहु के ना खबरी बाटे कि कम से कम जल्दी नहवाए धोवाए के लइके चली पतोहियन का, बुढ़वा बैठा बा गेदहरा लेहे। गनीमत बा कि रोवत नाई ना, कहूँ इहो प्या प्या करे लागे तब तो है बीते। अब हम दूध सूध नाई लेहे है कि एका पियाई दिया भाई। जय जय हो पिचासी मैया की, जय हो श्री रामचंद्र की, जय हो भरत भैया की, जय हो पिचासी मैया की, जय जय हो पिचासी मैया। अरे हम कहत हई ज्यादा बिचवा में ना जा मटकी, यही किनरवै नहा, बिचवा में बहुत गहिरान बाटे, कहूँ बूड़ी ना जा। अरे अम्मा, तुहू का जनी का झूठे नहाती है, पहली दाई पिचासी नहाए आए हैं, नहाई दिया खूब डुबकी मारी मारी। जय जय हो पिशाच मोचन महाराज की, जय हो पिशाच मोचन मैया की, जय जय हो पिशाच कुंड महाराज की। ये अम्मा, खूब नीक के नहाए लिया, कवन पता दोबारा तुहे नहाए के रोजी हुए कि ना रोजी हुए पिचासी। हाँ, हाँ, मटका, तू तो यह मनौती में हबो पिशाची मैया से कि जल्दी बुढ़िया चली जाए, निपुरी जाए। अरे नाही अम्मा, ई काव कहत है, हम ई कुल नाय मनावत है, लेकिन देखती नहीं आजकल केहू के भरोसा नाय न केहू के जिंदगी का, वही के मारा कहत है अम्मा। अब आए हो, मौका पाए हो पिशाची नहाए का, तो खूब जम के नहाए लिया। अरे जीजी, तुहू खूब रगड़ रगड़ नहाए लिया पिशाची में। हाँ, तौने जौन दुख पाप के हुआ सब छूट ही जाए। अरे दखिनाई, हम तो अपन दुख पाप धोइन लेबे, लेकिन बहिनी, हमले पहिले तू खूब नीक के नहाई लिया। हाँ, काहे से हमें लागत तू ज्यादा ही पाप करे है। अरे दुख पाप मल मल के धोई लिया जाए, चला पिचासी के कुंड में नहाई लिया जाए। अरे दुख पाप मल मल के धोई लिया जाए, चला पिचासी के कुंड में नहाई लिया जाए। ओ चला पिचासी के कुंड में नहाई लिया जाए, नहाई लिया जाए हो नहाई लिया जाए। चला पिचासी के कुंड में नहाई लिया जाए, नहाई लिया जाए हो नहाई लिया जाए। चला पिचासी के कुंड में नहाई लिया जाए। अरे जतनई महान बा अयोध्या नगरिया, अयोध्या नगरिया, अयोध्या नगरिया, वतनई महान भरत कुंड नगरिया, भरत कुंड नगरिया, भरत कुंड नगरिया। अरे वतनई महान भरत कुंड नगरिया। भरत भैया के गुणगान गाय लिया जाए, चला पिचासी मा डुबकी लगाई लिया जाए। हो भरत भैया के गुणगान गाई लिया जाए। चला पिचासी मा डुबकी लगाई लिया जाए। लगाई लिया जाए, हो लगाई लिया जाए। चला पिचासी मा डुबकी लगाई लिया जाए। जय जय हो पिशाच मोचन महाराज की, जय हो भरत महाराज, जय हो भरत कुंड धाम की, जय हो पिचासी मैया की, जय जय हो भरत भैया की, जय जय प्रभु रामचंद्र की, जय हो बजरंग बली की, जय हो पिशाच मोचन संकट काटन महाराज की जय हो। हर हर गंगे। जय हो पिचासी मैया की, हर हर गंगे। जय हो पिचासी मैया की, जय भरत भैया की, हर हर महादेव। जय हो भरत कुंड धाम की, जय जय हो भरत कुंड धाम की। का हो बहिनी दीदी लोग, का लखती है टुकुर टुकुर बिडुइया मा? हमरे सबका पिचासी स्नान होई गवा, अब आप सबका यहाँ पिचासी नहाई है। अरे भैया बहिनी दीदी लोग, ई पिचासी कुंड का ऐसन वैसन कुंड ना जानत जायो, बहुत पौराणिक और बहुत जाना माना कुंड बा। यकई महिमा तो अयोध्या के सरजू मैया से ज्यादा बा। कहा बा बहिनी, ना 100 काशी और ना एक पिचासी। 100 दाईं काशी नहाए जाबू बहिनी, 100 दाईं कुंभ नहाबू, तब उतना फल ना मिले। लेकिन अगर एक दाईं पिचासी नहाए लेबू, तो उ 100 दाईं काशी जाए के बराबर होई जाए। यानी देर काहे लगाए हो सब जनी? झटापट गाड़ी बुक करा, अब फट दे पहुँचा भरत कुंड पिचासी मेला मा। आवा, सबसे पहिले हियाँ पिशाच कुंड मा स्नान करा, ओकरे बाद पिशाच मोचन मंदिर मा दर्शन करा बजरंग बली महाराज के। फिर यहरी आवा, भरत श्री रामचंद्र जी के जहाँ खड़ाऊ धरा बाटे भरत मिलाप मंदिर, हुआँ दर्शन करा, प्रसाद लिया। ओकरे बाद बहिनी पूरा भरत कुंड भरे मा यो बढ़िया बढ़िया मंदिर बा, यो बढ़िया बढ़िया धाम बा, सब जगह ही घूमा टहरा। ओकरे बाद बहिनी इतना बड़ा विशाल एकदम भव्य मेला लाग बा, एकदम बड़ा बड़ा झूला आए बा, बड़ी बड़ी दुकान ही आए बा, एकदम बहिनी इतना नीक लागत बा हियाँ कि काव बताई, काव बताई बहिनी। मेलवा त बहिनी देखे के परई बाटे, हमार त यही कुंडवे मा से निकरे के नाय मन कहत बा। हाँ, सही कहत हई बहिनी, ना कौनो गंदगी ना कुछ, एकदम साफ सुथरा, इतना बढ़िया पनिया बा बहिनी जैसे अमृत। हे मना कहत बा बहिनी, हमसे निकरबे न करी, कूद कूद यही नहाई दिना भर। लेकिन बहिनी घरहू त जाए के बाटे, अब संझा होते भर मा भैंस बांधे के रहे, कोयर खवावे के रहे, फिर घास छोले जाए के रहे। न जा बहिनी तब का सबके कर। चला बहिनी नहाई लिहन और संकट मोचन महाराज का जल वल अर्पित कई दिहन, अरघ वरघ दई दिहन। अब चलत हई बहिनी मेला देखब। बढ़िया बहुत बड़ी बड़ी चाटे के दुकानी आए बा, जलेबी छानत बा गरमा गरम, पियठा, मूंगफली, सेव, संतरा, अंगूर, चाउमीन वाउमीन बहिनी सब बिकती बाटे। चलत हई बहिनी पहिले चार पाँच पत्ता चाट खाबे, 10-12 प्लेट फुलकी खाबे, और चाउमीन दबाउब 10-12 प्लेट, और 2-4 किलो जलेबी खाब, तब वही लागे मेकअप वेकअप का सामान खरीदे शुरू लगाउब। ये बहिनी है ना, अपने सबके रोजमर्रा के जितना काम वाली चीज रहत है, रसोइया मह के, खेते बारी के, सब बिकत बा। खुरपा, हंसिया, फरुहा, चलनी, झन्ना। हाँ बहिनी, सरसों चाले वाला झन्ना हमरो टूट गवा बाटे। चलत हई आज हमहू एक झन्ना खरीदब। पहरुआ, कुर्सी, मेज, तावा, लोहे कराही, सब चीज मिलत बा बहिनी। चलत हई बहिनी, हम तो लोहे कराही जरूर खरीदब। डॉक्टर हमसे कहत रहे हैं कि लोहे कराही में खाना वाना बनाए के खा, सब्जी वब्जी ना, तो बहुत फायदा करत है। ई सिलौरे उलौरे के बर्तन में बहुत नुकसान करत है। हम तो चलत हई बहिनी, वही लोहे कराही खरीदब और रोज वही लोहे कराही में सब्जी बनाउब। अरे जीजी, लोहे कराही में सब्जी बनाइब न भुलाई के, एकदम करिया होइ जा सब्जिया, करिया। सब्जिया के शकलिए बदल जात है, पता ही नहीं लगत एमा मसाला तेल परा बा, हरदी परी बा कि नहीं परी बा। अरे दखिनहा बहिनी, वह तो सबसे ज्यादा फायदा करत है जौन करिया होइ जात है। करिया होइ जाए चाहे उज्जर होइ जाए बहिनी, जौन चीज शरीर की ताई फायदेमंद बाटे, वहमा करिया उज्जर का देखे के बा, हाँ नहीं तो। बहिनी, शरीर में आयरन का कितनी ज्यादा जरूरत रहत है, हैं? स्वाद नाई देखे के बा बहिनी, सेहत देखे के चाही। खैर बहिनी, ई कुल छोड़ा, देखा हम मेला में आए है और देखत है बहुत बढ़िया बढ़िया सामान आए बा अबकी बिके, और बहुत बड़ा बड़ा झलुआ आए बा। तब आवत जा बहिनी भरत कुंड मेला में, आए के पहिले पिचासी में नहात जा, पिचासी कुंड में, ओकरे बाद बहिनी बढ़िया मेला देखा बकायदे, और बढ़िया बढ़िया सामान बा ओका खरीदा, और बड़ा बड़ा झलुआ आए बा, झलुआ झूला, और भरत कुंड के तलवा जौन बा बहिनी, तलवा में बढ़िया बढ़िया नाव चलत है, मन कहे नौका विहार करा। हाँ, नैया में बैठ के टहर लिया पूरे तलवा भरे में, बड़ा नीक लागत बहिनी, डिग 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 डिग, का कहती, नैया चलत है बहिनी। तब बहिनी, हमरे सब तो भरत कुंड घूम लिहन, बड़ा नीक लाग, बहुत अच्छा लाग बहिनी। देखत हई हियाँ तो बहिनी, देखत हई, एतनी बड़ी बड़ी बस आए बा दूर दूर से, एतनी बड़ी बड़ी बस, एतनी गाड़ी बहिनी, एतनी साइकिल, एतना रिक्शा, अरे मोरी मैया, एतनी भीड़ बहिनी, एतनी भीड़ कि काव कही। नेपाल के मनई आए हैं बहिनी, नेपाल तक के। अरे जीजी, नेपाल के ना, औरो दूर दूर के मनई आवत हिन। हाँ बहिनी, आवत हैं, अमेरिका, इंग्लैंड, फ्रांस, रूस, जापान, सब जगह के मनई आई हैं धीरे धीरे। हाँ तो बहिनी, हमरे सब तो देख लिहन भरत कुंड के मेला, बहुत आनंद आवा। सबसे ज्यादा तो बहिनी पिशाची में नहाए के मजा आवा। हमरे सब तो बहिनी खूब आनंद लिहन, खूब मजा आई। अब तोहरे सबके नंबर बाटे, आई के भरत कुंड में बढ़िया स्नान करत जा पिचासी में, और बढ़िया मेला देखत जा, घूमत टहरत जा। बाकी बहिनी, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक करत जा, वीडियो बहुत ज्यादा नीक लाग होए तो चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, और ज्यादा से ज्यादा नीक लाग होए तो फिर एक ठो घंटी टांगी होए, वो बजाए लिया जा, तबने हमरे चैनल का जितनी वीडियो जा आवे, सब आपके मोबाइल पे जाए तुरंत। जाते जाते सभी भैया बहिनी से यह कहब कि कमेंट में एक बार जरूर लिखत जाया, पिचासी मैया की जय।